दहिजर कुपूत, कवन मेर गाड़ी चलावत रहो कि मार के हमार छकड़ी मार डारे हो? अरे काकी, तोहार छकड़िया रहिया मा आइ गे तो हम का करी? हम कौनो जानि के चढ़ायन है? काकी, हम्मे जाए दियो घर अब। का भा रे फुरकुल्ली के माई, काहे कलुआ के रोके है, का होई गए? अरे काका, यह देखो, ये इतना तेज मोटरसाइकिल से जात रहिन कि मारिन हमार छगड़ी के ऊपर चढ़ा दिहिन और मरि गए छगड़ी। अरे नाई हो काका, हम आराम आराम से जात रहन, एक बार समनवा छगड़िया आई गए, अब ब्रेकिया मारेन तब चढ़ गए तो का करे, अब गिर पड़े रहे हम, देखो हमार गठिया उठिया फूट गए। तब अब का हुई रे? अच्छा जाए दे, छोड़ दे का, छोड़ दे। नाई काका, जब तक ये हमरे छगड़ी के दाड़ नाई भरिहैं, तब तक इन्हें जाए नाई देब यहाँ से। जाई तब एकरे माई क बलाइ के लइके आई, देखी का होत है भाई, वारा न्यारा। अरे मोटरसाइकिल में तुहें बांध देहन दहिजरू के पूत, जब तक तोहरे माई दादा नाई आ जइहैं, तब तक तुहें छोड़ब नाई। अरे हो देखो काका, हमरे बेटवा के भतार काटो रसरम बांध के रोके ही। अरे नाई, अबही तभनमा हम आए रहन, तब तो नाई बांधे वांधे रही, ई बांधी काहे देहिस? का रे फुरकुल्ली के माई, काहे बांध दे रे एका? काका, पहले इनके माई के जौन ये आई मोटासा इन्हें बरज लियो। हो मार के हमार छगड़ी मार डारिस इनका बेटवा, और ऊपर से आके हम्मे गरियौतो ही। ए, ई बताओ, कौनो चिन्हा चुअर रहेन, जौन बान्हि के हमरे लड़िका के राखे हो तू? अरे तोहरहू लड़िके कौनो गलती करिहैं, पकड़ के मिमुअर देबे का, बताई दीत है। अरे बड़की अम्मा, खाली बान्हे नाई, हम्मे चार पाँच हाथ मरबो किहे बड़की अम्मा। काका, यह देख लियो, अब इन्हें गरियाई ना तो कह के आरती उतारी, हमरे लड़िके चार पाँच हाथ मरबो किहे, बान्हि के राखे। अरे रुपया अब कहो तो इन्हें एक ठो अठन्नी नाई दियब। का करे सड़क में छगड़ी छोड़े रहा यस, सड़किया इनके बापे क हुए। अच्छा तो तू डराही नाई देबू, आय? हो लियो दादा, हमार छगड़ी मार डारी। रुको अब्बा, हम पुलिस बलवावत ही, तो न तोहरे बेटवा के जेल कराएन, तो कहू का भतार काटो काव कहे रही। अच्छा सुनो, सुनो, तोहरे लोग आपस में झगड़ा ना करो, फिर छगड़ी खाती। डराही काहे नाई दिहैं भाई? डराही दइ दिहैं। रहे जो पुलिस उलिस ना बलवाओ। काका हम दइ दी डराही, डराही वाली बात नाई है। इन्हें चार छह हाथ मारी काहे हमरे बेटवा की, खलि गए हम्मे। देख झिनकुआ के माई, ना हम तोर वाली करब ना वनके वाली, गउँवे के दोनों जने हो। अब ओकर छगड़ी मरि गए है भाई, तकलीफ हइये है, तो कुछ डराही दइ दियो नीक है, ना तो पुलिस आई तो और खर्चा बढ़ जाई। बंद हुई बेटवा, बेटवा के छुड़ावे खातिर तुहें तहसील में जाए के पड़ी, कुल बवाले होइ जाई घर, तो यहीं छुट्टी लइ लियो आपस में सुलह कई के। तो इतना कहत हो काका तो दइ दीत ना, तो दीत ना, इन्हें चाहे जौन कइ लेते हमार। चलो अब्बा लाई तो तुहें डराही दइ देब 1000-500। ए, आपन बेटवा नाई बरज पइबू, खाली लड़ाई चली अइबू कटर कटर। अरे, इतना तेज मोटरसाइकिल गउँवा में चलावत है ना, अरे, रोडवा पे इतना तेज चलावत है, तो ट्रकवा के नीचवा एक चटनी हुई जात, चटनी। गउँवा में खाली भन्न भन्न करल ला खाए रहे कुल दहिजरा के पूते। 1000-500 के खातिर हम मरे नाई है। अरे, हम लेब तब 5000 लेब, 1000-500 के कौनो मुर्गी रही कि मरि गए लैली। देखो काका, एकरे भतार काटी के मुँहे हम लागे नाई चाहित। अब जाओ तुहीं बतुआओ। देख फुरकुल्ली के माई, ना तोहार ना वनका, 3000 रुपया या दइ दिहैं, अब बात हुई गई है खतम। अब लड़ाई झगड़ा ना बढ़ाओ। अरे तोहरहू लोग के चाही कि छगड़ी उगड़ी हाँक के अपन किनारे राखी, रोड में ना चराए। अब आई गए अचानक में तो का करे, केउ जान के मार डारिस है। काका बीच में तू पड़ गयो, गाँव घर का मसला रहा ना तो उन्हें बताइत ना, जेल कराइ देत तो कहतिन का काव कहे रही है। चल बेटवा चल, घरे चलता है और आए दे गाड़ी यहीं, तोरे चोट लाग गए बा, गाड़ी वाड़ी ना लेके चल, बाइक झिनकुआ लेके जाई।